तुम्हारे घर में बहुत बांस आया है, यहाँ पर 1000 से काम नहीं चलेगा, 1500 रुपए लगेगा। हाँ बाबा, मिले। ये बताओ, तुम्हारे घर में पति तुम्हारे नहीं है? नहीं बाबा, नहीं आए, काम पे गए हैं। ठीक है, लेकर आओ फिर। ठीक है बाबा, ले आवत है। हाँ, लेकर आओ। आप बैठे, गुस्साए ना बाबा, बैठे। हम बैठ रहे हैं, ठीक है। हाँ, बैठे बाबा, ले आओ। का बे, काहे पति के पूछत है हमके? अरे ससुर, मार थोड़ी खाए का है। अच्छा। हाँ, बैठा, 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 बैठा। जहाँ पाई वहीं ऐंठ ली सारे, अच्छी कमाई हुई जाए। अरे ठीक है, बता दे, कुछ चुरा चुरा रहा है, बता दे। हाँ, ठीक है, हुई जाए। चलो चेला, ये बताओ चेला। हाँ गुरुजी। आज किस दिशा में चलना है? आज गुरुजी पूरब दिशा में चलना चाहिए। वहाँ पर ज्यादा मूर्ख हैं। बहुत मूर्ख लोग हैं, इस तरफ बहुत झोपड़पट्टियाँ बनी हैं। वहाँ पर कमाई हो जाएगी नहीं? अच्छा। बिल्कुल, झोला या ये क्या कहते हैं, कमंडल, ये भर जाएगा। भर जाए के चाही बे, लेकिन जान ले, जनात नाही ना। बिल्कुल ना जनात यार बाबा, चला। चला ठीक है, लेकिन सही एकदम लागत है ना सब? चुप रहा, ऐसे बोलता है कि सुन लिए ना कहीं। हाँ, ठीक, चलो ठीक है बच्चे, चलो पूरा अलख निरंजन। गुरुजी। हाँ चेला। पिछली बार आपने हमको हिस्सा में आधा आधा नहीं दिया था। जौने हिसाब से अबकी कमाई होगी बच्चा, वही हिसाब से तुमको मिलेगा। हमारा कमंडल भरना चाहिए बस, नहीं तो हम ये सोने वाला कमंडल ले लेंगे। चलो ठीक है, तुम्हारा भर जाएगा। चलो जल्दी, जल्दी। अलख निरंजन। बाबा। हाँ। इसी दिशा में चलिए, पूरब की तरफ। चला ठीक है चेला, लेकिन हम जानता, हमरे बारे में खूब बढ़ा चढ़ा के बताए दे है। अरे बिल्कुल बाबा, एकदम बढ़िया से बताउब, लेकिन तई कि हुआँ बढ़िया से बोल्या। अरे एकदम देखा, बस तगड़ी कमाई हो यार। चला। हाँ, चलो बाबा। उधर बस्ती दिख रही है। हाँ बाबा, दिख तो रहा है। उधर तो बहुत बड़ी बस्ती दिख रही है। तो का भा बाबा, ओकर बड़ी बस्ती दिखात बताओ। मूर्ख बालक, उधर सर्विस हो जाएगी। गाड़ी के सर्विस हम करवाए बाटे, अबहीं ना हमका करावे का सर्विस। चूतिया का बे, तोका हम बार बार अवधिन समझावत रहा का? जना ये भाई, 10 आदमी देख लिए तो। उधर सर्विस मतलब गोड़ हथवा तोड़ डइहैं। अच्छा, अच्छा, तो फिर दूसर बस्ती चला जाए। उत्तर की दिशा चलते हैं। हाँ, उत्तर की दिशा चले। हाँ, बहुत सही आशा है। चलें। चलें। अलख निरंजन, कहाँ पर जा रहे हो बच्चा? घरे जाता है। ले आओ कुछ दान दक्षिणा देकर जाओ। ये तो ढोंगी बाबा है एकदम। घोर अपमान, तुमने हमारा अपमान किया है। हाँ बाबा, तोहार बहुत बढ़िया सम्मान करे हैं। मूर्ख शिष्य, ये क्या बोल रहे हो? सम्मान नहीं किया, अपमान किया हमारा। अपमान करे हैं? हाँ। अरे बाबा, भस्म कर दे इनका। अरे नहीं, पहली इसकी गलती है, इसको जाने छोड़ देते हैं। बाबा निकल रहा है, जूतो चप्पल पड़े। हम कदापि यहाँ पर अब एक क्षण भी नहीं रहना चाहते, हमारा बहुत बड़ा अपमान हुआ है। अच्छा है बाबा, चला चला, नहीं 12 बन जाई। हाँ बे, चला चला, हमरो डर लागत है। हम जा रहे हैं, हमको नहीं रुकना यहाँ पर, चलो। माफ किए बच्चा तुमको। इन्हन के तब बोल दे, जो ढोंगी वोंगी बनाए दे, इन्हन कुछ बोलबो ना बे ना, सही है ढोंगी है इनका। लागत है हमको इन्हन ढोंगी नहीं ना। अबे सरवा, हमरे एकदम डर लग, मार देत। अरे उ मार दे, बढ़िया करे भाग गया है, नहीं तो पकड़ाई जाए तो और कायदे से कुटाई हो जाती। सुना, मेहररुआ देख के ठंगा, जानता है आदमियों से चालाक होत ही। अरे बहुत हमका लगता है अपने से कोई उथक रहा ने। चला। हाँ यार, चला अब सारे। मेहररुआ टारगेट हाँ, किया चला, जाए। चला आगे चला जाए, फिर बताइए। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। इस घर में कोई है? इस घर में कोई है बच्चा प्राणी? हाँ, आवत है। हैं? कहाँ हुआ? हाँ। हाँ बाबा, कहाँ से आए हैं? अरे, हम हिमालय पर्वत से आए हैं, 200 वर्ष तपस्या किए हैं। बहुत बड़े बुद्धिमान बाबा हैं ये। तो का लेत हिन? लियो, कुछ दान दक्षिणा दो, लियो, बाबा के झोली में डालो। पैसा लेत हिन कि चावल और गेहूं लेत हिन? नहीं, हम 200 से खाली नहीं लेते, 200 रुपये दो इसमें। हम तो ना सुने बाबा पैसो लेत हिन। हम पैसा लेते हैं, हम बड़े बाबा हैं, 200 वर्ष तपस्या किए हैं। इसमें लाओ, दक्षिणा दो, नहीं तो तुमको बाबा श्राप दे देंगे। जबरदस्ती है का कौनो? बाबा। रुको यहाँ पर, रुको यहाँ पर, हमको कुछ आभास हो रहा है। तुम्हारे घर में बच्चा बहुत बड़ा साया है। हाँ बाबा, काल दुई ठे नया साया लेके आए। अरे बच्ची, बाबा के कहने का मतलब है कि यहाँ पे भूत प्रेत का साया है। हाँ चेला, सत्य बोल रहे हो तुम। हाँ बाबा, वही तो हम इसको समझा रहे हैं बच्ची को, मूर्ख बच्ची है। बच्ची, जाओ लेके आओ, 551 रुपए हमारी झोली में डाल दो। 551 रुपया? इससे कम हमारे बाबा नहीं लेते। अरे बाबा 200 साल तपस्या करके आए हैं हिमालय पर्वत पे। तबो इतना पैसा ना लेते हैं, भिखारी शिखारी आवत हिन, 10 रुपये, 5 रुपये थमा दी, चला जात हिन। घोर अपमान बच्चा, मैं इसको श्राप दे दूंगा। हाँ बाबा, श्राप दे दीजिए, हमको पीने का मन है। हमारे कहने का मतलब ये नहीं था बच्चा। हाँ बाबा। हमारे कहने का ये मतलब शराब नहीं, हाँ। श्राप दे देंगे। अरे अच्छा, अच्छा, अरे श्राप दे देंगे बच्चा। कैसन चेला है, वैसन गुरु है, वैसन चेला है। बच्चा, देर मत करो, तुम्हारे घर बहुत बड़ा शैतान है। इतना पैसा नाहीं रखे तोका दे बरे हम। हम ज्यादा नहीं मांग रहे, बस केवल 551 रुपए मांग रहे अपना दक्षिणा, बस। 5 रुपया है, दे दे कहा हुआ है, और पैसा ना बा हमरे पास। का यार चेला? हाँ गुरुजी। कमाई में ना सही हो पावतिया है। कुछ और बतावा, एका तब समझ में आई। चलो ठीक है, 200 ही दे दो, इससे कम नहीं हो सकता। 200 नहीं, 5 रुपया है, ले तो दे, नहीं जा अपन अपन रास्ता नापा। अरे तो अभी तुम्हारे घर इतना बड़ा साया है, बहुत बड़ा शैतान है उसमें घर में। शैतान वैतान कुछ नहीं, अबे तक ना रहे ना भाई, तोहरे कहे से आई गए। अभी हम लोग चले जाएंगे, फिर हम लोग के हेरोगे तुम। अरे बाबा, बच्ची को कुछ चमत्कार करके दिखाओ, तब ये मानेगी आपको कि बाबा है ये। बच्ची, अपना हाथ दिखाओ। अरे, अरे, इसमें साफ साफ दिख रहा है, तुम्हारी शादी हो गई है। हाँ बाबा। तुम्हारे दो बच्चे हैं। अरे हाँ, बाबा। सही कहा था बाबा। विश्वास हो रहा है कि नहीं अब? कैसे पता है तुमका? अरे बाबा को क्या नहीं पता, बाबा अंतर्यामी हैं। बहुत बड़े, बहुत विद्वान बाबा हैं ये। सही सही बता, हमार बियाह हो गया दो। चलो जाओ, लाओ 551 डालो इसमें। हाँ ठीक है, लेके आवा। जल्दी लाओ। ठीक है, लेकिन यहीं खड़ा रहिए बाबा, हम आवत हैं यहाँ। हाँ, हाँ। बढ़ा लेना अगर अपने से मन करे तो, जाओ। का बे? हाँ। तोहरे पास सही में शक्ति बा का? शक्ति नहीं, मेरे पास निपोर है, कुछ नहीं है हमरे। तब फिर कैसे तोहका पता कि दुइ लड़कियाँ हाथ देख के बताई दिहा? अरे यार, आए रहे दुइ लड़के देखे ना, यहीं घूमत रहे, मम्मी मम्मी करते हैं, खाना निकाल दे। अच्छा, हम वो नहीं जान पाए यार। तोका फेंक दिन लग गई यार, देखा 500 कमाई हो गई है कि। अच्छा ठीक है, ठीक है बाबा, शांति धीरे बोलो ना, सुन जाई। हाँ ठीक है, ठीक है। आवे दे, आवे दे। आवे दे, ढेर पैसा ऐंठे बाज। ठीक, ठीक। बाबा। हाँ? अभी आए नहीं, बुलाओ। बुलाओ यार। अरे बाबा, छुट्टा पैसा नहीं बाटे। छुट्टा पैसे नहीं है? हाँ, लगे पैसा वैसा ना। कोई बात नहीं, इसका भी समाधान है मेरे पास। ये लो, फोन पे कर दो। अरे, हम तो बचावत रहे, लेकिन फोनो देखावत है। का बाबा, फोनो चलावत हिन का? और का बच्ची, बाबा नए जमाने के हैं। फोन पे तुम्हारे जैसे बहुत आते हैं ना, वो कहते हैं कि हाँ, छुट्टा नहीं है। अच्छा। उसी के लिए बाबा हमेशा फोन पे करवाते हैं। ठीक है, करत ही। जल्दी करो बच्चा, जल्दी करो। दे यहाँ पर स्कैनरवा। आई गई ना? हो ही गया। हो गया? हाँ, हो ही गया। ठीक ही। अलख निरंजन। ठीक है बच्चे, हम चल रहे हैं फिर। बाबा आशीर्वाद दे दो ठीक से। जाओ, तुम्हारा घर परिवार खुश रहेगा। ठीक है, जाए। चलो ठीक है, हो गया, फिर हम लोग चलते हैं। हाँ, चलो बाबा। कहाँ जाता बाबा? जौन बतावत रहन घर में है, ओकर समाधान कैसे करी? अरे पैसा मिल गया, समाधान हो गया। का कहा था यार? अरे बच्ची, बाबा तुमको एक नींबू देंगे अपने हाथ का, पकड़ो। अबे का बोली बे? अरे बाबा, कुछ भी बोल दे यार। ठीक ठीक, बोलत हैं। ओम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे। लो, दे दो। ये लो बच्ची, इसको अपने तकिए के नीचे रख के सो जाना। तो कल से भूत प्रेत सब गायब हो जाएगा बच्ची। तो हमरे ऊपर है का, जौन मुड़े के रखब सो? अरे, घर में है। पूरे घर का कष्ट दूर हो जाएगा। दूर हो जाए? हाँ, दूर हो जाएगा। ठीक है बाबा जी, एका हम रातिन के लिए रखब संझा की। चलो ठीक है, हम लोग चलते हैं, दूसरे घर चलते हैं। चलो। अरे रुक जाओ बच्चा। का हुआ बाबा? एक बात बताना भूल गए हम। हाँ, बताओ। बच्चा, अपने पति को मत बताना, वरना ये काम नहीं करेगा। अच्छा, यो बात है? हाँ। ठीक है बाबा, ना बताओ। चलो ठीक है, हम लोग चलते हैं फिर। ठीक है, जाए। अलख निरंजन। अलख निरंजन। कस बे? हाँ गुरु। ज्यादा नींबू ना बरबागा सु, बजारो बहिन न जाबे, ठीक है? तेलो भरावे के पैसा ना आया है, ये जोन मिला है बहिन, ऑनलाइन है। अरे गुरुजी, जानते ही हम हो कि 10 रुपये के नींबू होई है एक ही। अब का करे, एक ही पड़ा है तो हमका कुछ तो दई दी। और नींबू उम्बू का हमें फुकवा लगे, हमका यादे ना होता का फूकी। अरे गुरुजी, चला कौनो बात नहीं। अच्छा, केहू दिखा दे, खड़े हिंदी में बोला, समझा? ठीक है, चलो फिर, अलख निरंजन, अलख निरंजन। दांत का मंजन। का भा गुरुजी? क्या बोल रहे हो तुम? जो हम बोले न, वो बोले हैं। का बोला था ससुर? का बोले? दाँत के मंजन का हो बे? अरे, गलती निकल गई गुरुजी, का करी? चला, चलो बैठ जाओ बालक। हम बैठ जी बाबा। हाँ, बैठ गया। अरे, खटिया का हुआ बाबा ई? अरे ठीक है बालक, एडजस्ट करो। ठीक बा। लाओ बच्ची कुछ दान दक्षिणा, देख क्यों रही हो? का लाई बाबा? 1051 रुपए लाओ। पैसा नाहीं है बाबा। तो क्या है? एगो चावल आए बाबा, लाई? लेकर आओ। कितना लाई बाबा? ले आओ, एक दो बोरी गेहूं ले आओ। एक दो बोरी के बाबा मांगत है? अरे एक दो बोरी नहीं, मतलब कहने का मतलब एक बोरी लेकर आओ। एक बोरी के मांगत है बाबा? तो 1051 रुपए लेकर आओ। पैसा नहीं है बाबा। तुम बाबा का अपमान कर रही हो। का बा बाबा, बैठे, देब, सब कुछ देब, बैठे बाबा। बाबा के ऊपर शक कर रहे हो? बाबा बहुत बड़े अंतर्यामी हैं। हाँ, बाबा हमारे बहुत बड़े भिखारी हैं। अरे का भा बाबा? क्या बोल रहे हो बालक तुम? अरे बाबा बहुत बड़े ज्ञानी हैं। ये क्या बोल रहे हो बाबा आप सब लोग? अरे इसका कहने का मतलब बाबा बहुत बड़े ज्ञानी हैं। ज्ञानी है बाबा? हाँ। बैठे बाबा, फिर काहे उठ जाता है? हम बैठे हैं, लियाओ कुछ दान दक्षिणा दो, चल रहे हैं। बाबा, मिले, सब कुछ मिले, बैठे। 1051 से कम मत लाना। हाँ, हाँ, लावत है बाबा, बैठे। ठीक तब तक का बाबा अपनी दृष्टि से देख रहे हैं आपके घर को। बैठे बाबा। आपके घर में बहुत बड़ा साया है। बाबा बैठ जा, बैठ जा। काफी बड़ा चुड़ैल है इसमें। हाँ, बैठे बाबा, बैठे। तुम्हारे घर में बहुत बड़ा साया है, यहाँ पर 1000 से काम नहीं चलेगा, 1500 रुपए लगेगा। हाँ बाबा, मिले। ये बताओ, तुम्हारे घर में पति तुम्हारे नहीं है? नहीं बाबा, नहीं है। कहाँ से गा हैं? ठीक है, लेकर आओ फिर। ठीक है बाबा, ले आओ थे। हाँ, लेकर आओ। आप बैठे, गुस्साए ना बाबा, बैठे। हम बैठ रहे हैं, ठीक है। हाँ, बैठे बाबा, ले आओ। का बे, काहे पति के पूछा था हमके? अरे ससुर, मार थोड़ी खाए का है। अच्छा। हाँ, बैठा, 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 बैठा। जहाँ पाई वहीं ऐंठ ली सारे, अच्छी कमाई हुई जाए। अरे ठीक है, बता दे, कुछ चुड़ैल चुरा रहा है, बता दे। हाँ, ठीक है, हुई जाए। बाबा। हाँ यार। 1500 रुपये है यहाँ। हाँ। आज तो खंभा आवे के चाहिए। हाँ यार, एकदम गोड़ गोड़ में पिराए लागा है ना। हाँ बाबा, बहुत पिराए लागा है, लेकिन कैसे नोटिया है? चुप रहा, चुप रहा, आएगी। बाबा, ले। हाँ बच्ची, ले आओ। अरे बच्ची, तो क्या कर रहे हो तुम? अरे बाबा, हमार पति आज देख गए न, कहिहैं का कइ डाऊ तो का करबै? अरे तुम्हारे घर में इतना बड़ा साया है, उसकी दिक्कत तुमको नहीं है, तुमको पैसा की दिक्कत है। लाओ, हम सब सही कर देंगे। जाए बाबा? सब सही हो जाएगा बच्ची, सब सही हो जाएगा। लाओ बच्ची, दो पैसा। अरे बाबा, जाओ ना है। अरे नहीं, दो, दो। अरे बाबा, बहुत बढ़िया। अरे, ये लो, बाद में गिन लिया। रुको, गिन लीजिए ना। हाँ, गिन ला, गिन ला। एक, दो, तीन, अब तुम्हारे घर में संकट कोई नहीं रहेगा, बच्ची। छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16। अरे बाबा, ज्यादा है का? अरे नहीं बच्ची, बराबर एकदम। एकदम ठीक पैसे दे यहाँ। नहीं, 1400 हम थोड़ा एडजस्ट कर लेंगे। ठीक है बाबा, दुख दलिद्दर ना रहे। कुछ नहीं रहिए, कुछ नहीं, कुछ नहीं, दिक्कत मत लो तुम। अरे बाबा, रुका, हमरे पति का आवे के समय होत ही है। हाँ, बस हमरो जाए के समय हो गया। अरे नहीं बाबा, हाँ, आवत हन, हम मिल ले। नहीं, अब हमारा जाने का समय हो गया, हम लोग चल रहे हैं। ठीक है बाबा, जाए। अभी बहुत लोग का उद्धार करना है, चलो बाबा। चलो। चलो बाबा। चलो। अरे चेला, कमंडल क्या हो गया? अरे वहीं रखे होगे, उठाओ। हाँ, ये रहा। बाबा, सोने का आई, चला। अरे बाबा, रुक जा, रुक जा। क्या हुआ बालक? क्या हुआ बालक? अरे बाबा, रुक जा, आप बहुत बड़ा ज्ञानी हैं। आपका हम कब्बे देखत रहे, वो पहले घरे जहाँ गए रहे हैं, कब्बे देखत रहे, आप बहुत सही सही बात बतावत रहे। का बाबा, आप सही ज्ञानी हैं? बहुत बड़े ज्ञानी हैं बाबा। बहुत बड़ा ज्ञानी है बालक। अच्छा बाबा, कहते कैसे बताए दिया, कई लड़कियां हैं, सब कुछ एकदम सही बताए दिया। क्या हुआ बच्चा, तुम्हारा क्या दुख है बताओ, हम उसको कष्ट निहारेंगे। अरे बाबा, हमका दिक्कत ना आया है, असल में वही बगलिया ना एक ही घर है, वो एक साल से बंद है। क्या करूं मैं, खोल दूं? हाँ बाबा, बिल्कुल, आप एक दांव का खोल अकेल देते हैं बस। तुम क्यों नहीं खोल रहे उसको? असल में बाबा ना, हमरे सबके बस का ना बा खोले के। ओमन असल में का बा है ना, हाँ बालक। दुई आदमी बढ़िया बढ़िया फांसी लगा के, एक और लड़किया फांसी लगा के मर गया है। ये क्या बोल रहे हो बालक? अरे बाबा, सही कहत ही, दुई लड़किया, मतलब एक लड़किया, दुई आदमी फांसी लगा के मर गया। बस वही आप भुतवा भगा देते हैं, उनका सान के भ्रष्ट कर देते हैं। जान ला बाबा, एक साल हो गया दरवाजा खुला हुआ ना है भाई। अरे बालक, खुल जाएगा। हाँ बिल्कुल, चला आप खोल दें बस। बस बाबा बहुत ज्ञानी है, खोल देंगे। का बे, ई का कहत है? हम तो इतना नकली बाबा ही जनते यहाँ। अरे बाबा, तो का भा, चला खोल देहा, 4000 रुपये ले लेहा, नहीं 2000 जोने मिल जाए ले लेहा, खोल दिए अपने से। अच्छा कौन भूत बाबा, पकड़े? का बतिये करता तू सब? अरे कुछ नहीं, वो मंत्र जाप का पाठ हमको पढ़ा रहे थे ना, वही पढ़ रहे थे। अच्छा, ना, बहुत बड़ा आप सब ज्ञानी है ये यहाँ। हाँ, ज्ञानी। अभी तो बालक हमारे पास समय नहीं है, कल हम आएंगे। का बात करता है बाबा, अब हम कल पता नहीं घरे रहबे, कतौ काम पे जाबे, का पता। नहीं, हम कल आएंगे, कुछ पैसे वैसे लिए हो? एक काम कर बाबा, ठीक है, चलें एकदम आप दरवाजा खोल के देख लें, बहुत मकरी उकरी लाग गया, आप खड़ा रहिए तो साफ उफ कर दे। अभी नहीं यार, समय नहीं है हमारा, तपस्या का वो समय हो चुका है। अरे तो बालक, कल आएंगे, पक्का है। बाबा, एक बार आप दरवाजा अकेल खोल दें, अंदरवा खड़ा रहिए, 1 मिनट हम साफ कर दी बस। कुर्सी दो रखे, वो निकाल ली बस। मूर्ख बच्चा, अभी हमारा तपस्या का समय हो चुका है। यार बाबा, ऐसे कैसे बोलता है? फंस गया है, चला चला, नहीं जानता गड़बड़ाई ये। 5 मिनट यार, ना कुछ कोई ना पाए ससुर। 5 मिनट ना बाबा रुक जाए तैयार। अच्छा बाबा, 5 मिनट बात क्या, सिर्फ 5 मिनट। नहीं बालक, तुम समझ नहीं रहे हो, हमारा तपस्या का समय हो गया है। तो अच्छा बाबा, ये बताओ कब आउब्या? कल आएंगे, लेकिन हाँ, कुछ पैसा मिलेगा तो अभी। अरे बाबा, बहुत पैसा हमरे पास, अगर कहबे ना तो 10 हजार रुपये देब, लेकिन एक बार अगर अबहीं आप कह देते तो आप 15,000 दे देत, जान ला आपका हम। अरे गुरु, अरे तुरंत काम करा। हमका लागता है, लेकिन तू चेला, तू इतना समझदार ना हो। नहीं, हम कर सकते हैं, लेकिन अभी नहीं समय, कुछ पैसा लियो, देव, हम आएंगे कल। हाँ बाबा, नहीं, पैसा ना देब बाबा, हमरे पास पैसा भाई है नहीं, हम रखे एक तो अब बाद में देबे पैसा। बाबा के ऊपर विश्वास नहीं है क्या? अरे बाबा, विश्वास है, कल आप आ गए तो अब पैसा ना मिले बताया। अरे यार, ये तो सारा बार बार फंसा देता, कुछ पैसा लेके सोचे थे चला चली तो उबे नहीं करी। अरे इतना पैसा देता, 15,000 रुपये देख तैयार है, बढ़ौते जाता, खोलते नहीं चल के, कौन भूत प्रेत पकड़ी अपने सबके बाबा? अरे चुप रहता ससुर, माँ यहाँ चौक लेती है। का भाई यार? अरे बाबा, अरे बालक, कुछ नहीं, बाबा कह रहे हैं कि अभी सही मुहूर्त नहीं है। अच्छा, हाँ, ये बात सही है। चला ठीक है बाबा, कल आउब्या ना? कल आएंगे, लेकिन कुछ पैसा लियो, दे देते वही। नहीं बाबा, भाई पैसा आपको जरूर दे देते भाई, पैसा ना ले। चला कल आ जाइए, दे दे भाई। चलो ठीक है। निरंजन। चल जाए फिर हम। जाओ, तुम्हारा कष्ट अच्छा, है। कहा थे एनहु की कुछ पैसे चल रहा? हम पैसा नहीं लेते किसी से, जो जिसकी इच्छा हो दे दे। तब ठीक है, चला फिर चलते ही बाबा। चलो ठीक है। का दे भौजी, कुछ पैसा वैसा तंगा ना दे है? हाँ? लेहे ने बाबा। जाए दा, कौनो बात ना। का बाबा कहते ही, कितना पैसवा इनसे लिहा? मान ला हम वही हिसाब से देब तोहका ना। अरे जिसका जो मन, हम पैसा मांगते नहीं, तुम दे देना 2-4 हजार। अच्छा जी, कहते बाबा आप पैसे ना मांगते ना देत, कौनो दिक्कत ना है? नहीं, पैसा नहीं दोगे तो नहीं कुछ काम होगा। पहले कुछ दान दक्षिणा कर दो बालक। हाँ, सही कहत ना बाबा, आपो सबको कुछ तो चाहिए। हाँ। चला ठीक है बाबा, हम कल आपसे मिली थी। चलिए ठीक है, हम चल रहे हैं। चल रहे बाबा, हम जाते हैं। अलख निरंजन। अलख निरंजन।